जटाटवीगलज्जलप्रवाहपावितस्थले गलज्जलप्रवाहपावितस्थले गलेवलम्ब्य लम्बिताम्बुजङ्गतुङ्गमालिकां डमट्डमट्टमट्टमन्निनादमट्टमर्वयं चकारचण्डताण्डवो तनोतु न शिवं शिवं जटाकटाहसम्भ्रमं भ्रमन्निलिम्पनिर्झरि विलोलवी चिविल्लरि विराजमानमूर्दनी धगद् धगद् धगज्वलल्ललाटपट्टपावके किशोरचन्द्रशेखरे रतिप्रतिक्षणं मम धराधरेन्द्रनन्दिनीविलासबन्धुबन्धुरस्फुरद्दिगन्तसन्तति वंदु प्रमोदमानमानसे कृपाकटाक्षधोरणि निरुद्धदुर्धरापदि क्वचिद्दिगम्बरे मनो विनोदमेतु वस्तुनी जटाभुजङ्गपिङ्गलस्फुरत्फणामणि प्रभा कदम्बकुङ्कुमद्रव प्रलिप्तदिवधूमुखे मधान्धसिन्दुरस्फुरत्वगुत्तरीय मेदुरे मनो विनोदमद्भुतं विभूर्त भूतभर्तरी सहस्रलोचनप्रभुत्वशेषलेखशेखर पीठभू भुजङ्गराजमालया निबद्धजाटजूटक श्रियै चिराय जायता चकोरबन्धुशेखर ललाटचत्वरज्वलधनञ्जयस्फुलिङ्गपा निपीतपञ्चसायकं न मन्निलिम्पनायकं सुधामयूखलेखया विराजमानशेखरं शिरोजटाल शिरोजटालमस्तु नः करालभालपट्टिका धगद् धगद् धगज्ज्वलल् धनञ्जयाहुति कृता चित्र धराधरेन्द्रनन्दिनी कुचाग्रचित्रपत्रक शिल्पिनी त्रिलोचने मम नवीनमेघमण्डलीनिरुद्ध दुर्धरस्फुरत् कुहुनिशीथिनीतमप्रबन्धबद्धकन्धर निलिम्पनिर्झरीधरस्तनोतु कृत्तिसिन्धुर कलानिधानबन्धुर श्रियं जगद्धुरन्धर प्रफुल्लनीलपङ्कज प्रपञ्चकालिमा प्रभा लम्बिकण्ठकन्दानि रुचिप्रबद्धकन्धरं स्मरच्छिदं पुरच्छिदं भवच्छिदं मखचिदं गजच्छिदान्धकच्छिदं तमन्तकच्छिदं भजे अथर्व सर्वमङ्गला कलाकदम्बमञ्जरी रसप्रवाह माधुरि वृजं भडा मधुव्रतं स्मरान्तकं पुरान्तकं भवान्तकं मखान्तकम् गजान्तकान्धकान्तकं तमन्तकान्तकं भजे जयत्वदभ्रविभ्रम भ्रमत् भुजङ्गमश्वस द्विनिर्गमत्क्रमस्फुरत् करालभालहव्यवाट् धिमिद्धिमिद्धिमिध्वनन् मृदङ्गतुङ्गमङ्गल ध्वनिक्रमप्रवर्तित प्रचण्डताण्डव शिव दृशद्विचित्रतल्पयोर्भुजङ्गमौक्तिकस्रजोर्गरिष्ठरत्नलोष्टय तृणारविन्दचक्षुषो प्रजामही महेन्द्रयो समप्रवर्तिकदा सदाशिवं भजाम्यहं कदा निलिम्पनिर्झरि निकुञ्जकोटरे वसन् विमुक्तदुर्म सदा शिरस्तमञ्जलिं वहन् विलोललोललोचनो ललामभाललग्नकः शिवेति मन्त्रमुच्चरन् कदा सुखी भवाम्यहम् इदं हि नित्यमेव मुक्तमुत्ततं मोततं स्तवं पठन् स्मरन् ब्रुवन्नरो विशुद्धिमेति सन्ततं हरेगुरो सुभक्तिमाशु याति गति विमोहनं हि देहिला सुशङ्करस्य चिन्तनं पूजावसानसमये दशवत्रगीतं यः शम्भु पूजनं परं पठति प्रदाशे तस्य स्थिरा पृथगजेन्द्रतुरङ्गयुक्ता लक्ष्मी सदैव सुमुखी प्रददाति शम्भु इति श्री रावणविरचितं शिवताण्डवस्तोत्रं सम्पूर्णम्